ए अम्मा, खाना का बनी? जौन हो घरे में, जा बनाए डावा उहे। दाल चावल सब्जी रोटी बनाए डाली? बनाए डावा। का गटइया कैसे छूछा रे? का करी, कुछ है ना गटइया में, पहिने खातिर बनवाए दे कुछ। टूट गयो का? कहाँ टूट गया? जब आए तब अपने बिटिया के दे दूँ। हाँ, अपने सही बात, अपने बिटिया के दे दे एकर लइके। अब चला, अब एकर बनवाइन दी, बनवा दे तो बता, हाँ? हाँ, ठीक है। ठीक है, जा, हम ता बनवा देब, आज हम जा। ले चलबू साथ हो? अबे ना, अबे बतावत है, हम बिटिया लगे फोन करी तो। चला, ठीक है। ला, बिटिया लगे फोन के पूछी कि अच्छा सोनार ओनार कहाँ है, बतावे। हेलो, हाँ बिटिया, का होता है? खाना वाना खा लू? अच्छा, कहती अच्छा सोनार ओनार करे गई तो हाँ? का होए का? कहती पतोहिया का अपने उ बनाओ मंगलसूत्र, अगर टूट गया बाटे तो जौन रहनी तोहका दे दे है, ओके लइके, तू तो पहिने यहाँ, उ कुछ पहिने ना है, आज जा रही, देखावत रही, तो हम कहे बनवाए दियो का। ठीक है, तोरे गई तो है? ठीक है, आवती है? ठीक है, ठीक है, चली आवा। का कहते हैं, फिर चले होए लिए, तो चलू लियाई के फिर जहाँ है देखाऊ, वहाँ बनाए देब। ठीक है, ठीक है, आवा। ठीक। अब आवत ही, एक साथे जाबे, उ देखे बाय। एक तो हमार माई और पगला रहत कानी का। ई ना कहत कि तनी की बिटिया के कुछ बनवा अनवाए दी जाब, नहीं तो पतोहिए के बनवावत रही, पतोहिए के बढ़िया हार बनवाए जाती हैं। ई ना कहत कि बिटिया ते छोट छोट पहिने, हमका एक ही दे दी रहे, उहे पहिने आई। तो हमरे घरे वाले वैसे हैं ना, अगर दीन न होते तो हमको कहाँ मिलबे करते, कुछ ना मिले पहिने खातिर। जाते कौनो भी कीमत पे खरीदे ना दे, अपनो भर के खुदे खरीदवाए ले। सोनारे के नंबर मांगे हैं ना, जाते देखे इतना बढ़िया सोनार बताऊ बना गई, बताऊते देखत है। कुछ पूछो पूछब ना, अभी पूछबा तो बहुत टाइम लागे, जाए वही नहीं, 1 घंटा नखरा करत जाई, जाते चली जाए। अरे, नमस्ते माई। नमस्ते। करे कसे ते घोड़ा हो गया? अरे, गऊ तो नहीं, उ गहनवा खरीदे। नाही, अबे ना गया, तोहनी के लखत रहे, हमके आवत ही है। अरे, अच्छा भा माई लखत रहो, इखरी हम इतनी जल्दी जल्दी आवत है। चलबू का? आ, ये का चलन खाली तो आए इतनी जल्दी जल्दी। पानी नहीं पी लिया तो? हाँ, पानी वानी मंगाओ, पानी वानी चल अंदर पी ली। पानी वानी पी ला तो चला फिर। चला संग तक चलबू? सोहता होता लेबू तब चलबू? हाँ, अब चलन की है ये है, चलो। चला ठीक है, सोहता होता ला खाना ना खाए ला, फिर चली जाए। चला ठीक है, चला फिर। चल। चलिए? चलो। जात ही कौनो भी कीमत ना गहना खरीदे ना दे, चाहे जौन कहीं देखा गई। बतावल, हमरे माई पतोहिया ऐसे नहीं है, देखा था बर्तन पड़ा बाटे, आराम से पसर के सोवत यहाँ है। और तने भी हमार महतारी पगलान के गहना जाती है खरीदे। गहना तो ना खरीदे, इतना भुलवाई सोचत है, पर भूलत नहीं है, खरीदे ही जात नहीं है गहना। का करी, कुछ और लागत है सोचे। जात ही ना, माई कहत रही अपन गहनवा ले जाएगा, उनके गहनवा उठाए के ना, का बोलते हैं, भौजाई बैगिये में रख दे, ताकि उनके ऊपर चोरी के इल्जाम लग जाए, ताकि गहनवो ना खरीदे। इहे करइन के होए। अब देखी गहना कैसे खरीदत ही। हमका पक्का पता रहल, माई जहाँ पहिले गहना रखत रही, उहीं अभियो रखत है। यही में रखेन होए। हाँ, गहनवा तो यही में रखे है। एमा से और गहनवा निकाल ली कि सारा उठा के भौजइया के हम रख दी। बताओ, देखे हमरे माई के कितना नीक नीक हार है, कितना नीक बाला ओला है, करधन उरधन सब रखे हैं। अब जात ही, अब जाती भौजाई के हम रख के चोरी के इल्जाम बकायदे लगवउबे। या, गहना रख दीन अब भौजाई पर्सी में। अब जब माई हेरे लागे तो पता चले, बताई देबे। जब माई हेरे लागे, अबे तो हम बोलबे ना, जब माई हेरे लागे तो बताई देबे, कह देब कि हम तो देखे रहे भौजइया निकाल के लइके जात रही ही। तब उनका न गहनो खरीदिए, उनका मार के भगाउ देइए, ले हमार काम होई, अब चले हम अपने घरे।